पावर भारती। ए, दौड़ियो बे, हियाँ दौड़ियो, दौड़ियो। का हुआ बे, का हुआ है? अरे राजू, कुछ ना यार, वो प्रधानिया वाला है, बम्पर भारती बम। चला, तू जहाँ चलता, चला पहले हुआँ। चल, चला। चला। बक सारे, एक दाईं पढ़ के देख पहले। चल बे, चला, चल, वो चल, देख चल। लो, वो का हुआ है। ए प्रधानवा हे। हाँ। अबकी तहूँ 10 में रहे ना? हाँ, रहे तो। रिजल्ट आवे वाला बा ना? हाँ, आवे वाला बा। अरे राजा, जैसे अबकी कोरोना में एकदम फ्री में पास होइ जात बाटी ने। हाँ, हाँ। ऐसे फ्री में का नौकरी वोकरी मिल जात भाई। हाँ। जिंदगी एकदम ऐश करत, ओकरे बाद देखे चपकू माल से बियाह हो जात है भाई, ऐश कैसे हवा में बीते हमारो जात है। तू तो यार हमें मन की बात कह दिया, तोहरे मुँह में घी सकते। चल तो सारे बाहर जा बा। सीधे बात कर बा। चल। ए बे, खाओ का चप्पल। करे भोसड़ी के, ठीक से ना दिखाई पावत है। करे सारे का का चपकाई रे? वो देखता न का चपकाई बे। अबे? हाँ। ये तो पहुंची ना पावत रहे के तक बैठ। बम्पर भर्ती, जीएमपीपी, हे भी, हे, हे, हे। हाँ, हाँ, बहुत बड़ी कंपनी है, बहुत बड़ी कंपनी, जीएमपीपी। अच्छा, रुक, रुक, और पढ़ता है, रुक, रुक। Mister gorilla glass. बड़ा तगड़ा नाम है, गोरिल्ला ग्लास। Gorilla glass. अरे, शेर गोरिल्ला है। अच्छा, गोरिल्ला अच्छा, है, अच्छा, गोरिल्ला। अच्छा, अच्छा, और पढ़ा, और पढ़ा, और पढ़ा। लेके आए हैं आपके शहर में, आपके जिले में, आपके कस्बे में और आपके गांव में एक नई सोच के साथ एक नई कंपनी। जीएमपीपी, जहां मिलेगा लाखों करोड़ों बेरोजगारों को रोजगार। अरे सारे रे, नौकरी मिल जाए रे, नौकरी मिल जाए। फॉर्म अप्लाई निशुल्क। फ्री में? फ्री में? और का? ये बहुत बड़ी लिखी बे क्वालिफिकेशन। अरे 10वीं पास है, फेल, अरे हो जाए, आराम से हो जाए। अच्छा, रिजल्टवा कहिया आए? आए ससुर, आवे वाली है, कब आए हो? कल परसों आ जाए। हाँ, चलो ठीक है। नो, रहना, खाना, कपड़ा लत्ता, जूता, चप्पल सब फ्री आए भाई बा। ए बे, पेमेंटवा सुनता है? हाँ, सुनते हैं। 1 घंटे के सारे 1000 रहा है। अरे मारब एकदम 36 घंटा काम करब। हाँ, अरे जितना देर थाम बा, सारे 36 घंटा, सारे 36,000 रुपये। अरे जल्दी करे, कहीं देर न हो जाए। अरे कांटेक्ट नंबर इतना, इतना। ए, प्रधान में उतार रे सारे, पहले चल जल्दी से। नौकरी ले सारे, नौकरी। चल बे, चल, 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 चल। हे बे, हे, एका उचार ला के ना कि और देखे, और को अप्लाई करिए। हाँ यार, सही कहा था यार। बता जिन गाँव में। ठीक है, ठीक है। हल्ला जिन मचाया। हाँ, हाँ। हाँ, क्यों जान ना पावे। चलो, ठीक है। हाँ, चला, चल। चला। ये तो कहाँ ज्यादा ना। ए, रुक बे, रुक, रुक, रुक। अरे, चल, चल, चल। यार भाई, कहाँ जाता है? जात रे यार, खेले होले यार। तू सब 10 में रहा कि नहीं? हाँ। सब रिजल्ट अबे ना आई, अबे ना? अबे ना आई। परो का है ना? हाँ भैया। हमारा सही परो का है भाई। हाँ। ये देखा था नौकरी, ये देखा नहीं आई? हाँ, हाँ। अबे देखा यार, पहले देखा। देख ले जा सबके हो। अरे यार, बम्पर भारती। हाँ। अरे यार, हमहू से ली नहीं यार, यार। देखा सारे के, कितना चालाक है ने धने ना, अकेला ही सारे नौकरी करता, मार सारे पहले का। यार, आवत में बतावा यार। हाँ, सारे बुलाए थे। सारे बुलाए, चुराइल, चुराइल है। अरे राजू, हम अच्छे से बताई तो का। हाँ। अच्छा, अब चल, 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 फोनो लगाए, फोनो में? नहीं, चल, फोनो लगाए जाए। नंबर, फोन, मोबाइल ही नहीं है? नहीं राजू, तब? ये रे, हेराई की मछली मारी गई। हाँ, लड़िया हम खराब हो चला। हाँ यार, जब जान गया तब का यार। चला, ये बैठा जा, सबको बैठे जा, जल्दी घर से मोबाइल ले आ भाई। जा, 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 हाँ, जल्दी से आता है। का दे, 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 मोबाइल आप, मोबाइल पे। नंबर बोल, नंबर। नंबर बोल। नंबर बोल। हाँ, हाँ सर जी, हाँ, परसों रिजल्ट मिले वाला है, हम पाँच छह जने आवत हैं, हाँ, आउब, आउब। हाँ सर जी, हाँ, हाँ, रिजल्ट मिले तुरंते हमसे आउब, आउब, आउब। मिल गए? हाँ, मिल गया। चल, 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 चल। ए, कै परसेंट बनी बे, कै परसेंट बनी? अरे ससुर, 87 बनी ना, विश्वास है, देख ला, देख ला यार। इनका तो 87 बने, इतना खुश है। तोर कितना बनी बे? हमार 95 परसेंट बनी। हाँ, तू अपना 12वाँ पाया, 12वाँ परसेंट हो पाया का तो। पता लू तोहार कितना बने? 89 परसेंट बनी भैया। या देख। तोहार कितना बनी हो? 91। अरे, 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 लंबा। ए? हाँ। सबके पास हो गया? हाँ, ओए। इतना भांगड़ा बजाओ ता। क्या बजाओ? बजाओ। नागिन बजाओ। चल पहले आप चल, चल। चप्पल हो। पहन ले बाबा, बाबा। बाबा, पहन, पहन। चल, जल्दी चल। चल, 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 जल्दी चल। ये सारेन एक्को मिली अबे तक आए नाई। काल सारेन इतना फोन पे फोन, फोन, फोन पेले रहन, ये सारे इतना लौंडा लफंगा है। का बताई, सेहत के दवाई खाई खाई रे, सारे के मूड बनाई के सारेन, अबे तक अउबे नाई केहेन। अइसन जाए के पड़े का? बा कमजोरे में, लेकिन चले, चलाई जो सारे, जबरदस्ती वाला काम। का नाम है तारा? हमार नाम सनी आर्य है। सनी आर्य? अच्छा, देखी मार्कशीट। पास है? हाँ। अरे यार, 89%। पूरा साइन करला। पकड़ा। ये साइन करा। अरे रुका, रुका, रुका। साइन कराई। चला अंदर, चला, बैठे आराम से, लेटा, आवत है, लेटा। तोहार का नाम है हो? हमार नाम कृष्णा वर्मा है। अच्छा, कई परसेंट बना बा? 91% बना बाटे। और ला साइन ऑन करा, बियाह हुआ हो गया वो? ना है भाई, कहाँ बियाह हुआ बाटे? अच्छा, चला ठीक है, अंदर चला, रिहर्सल करत रहा, एक दिन बाटे, साथे आवत है। प्रेम से, हाँ। बटनी का खोले बे? गाँव का हमारा लौंडा है, वो ज्यादा बोलबा चाप दे मर जाबे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। का नाम है तोहार? हाँ? मुका। मुका। हाँ। कई परसेंट बना बा? 90, 90, 90। 90? हाँ। अच्छा, ले आओ देखी। अच्छा, हाई स्कूल में रहा आपके? हाँ। कई विषय होत है साइंस में? साइंस में? हाँ। हिंदी, अंग्रेजी, उर्दू, इतिहास। हाँ। उर्दू? भाग, भाग, चल, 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 भाग, चल, भाग। रुक, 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 रुक। पहले साइन कर, साइन कर। चल, ए बात हुए, 1 घंटा के 1000। जा जल्दी। तोहार नाम का हुआ है? हमार नाम तुका है, तुका। तुका? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाई स्कूल में कई परसेंट बना रहा? हमार बना 87। 87। हाँ। अच्छा, हाई स्कूल में कई नंबर से 1% बना, बताओ। 70 नंबर से बनता 1%। सासू नाई के 70 नंबर से बना था। चल साइन कर जल्दी, पकड़, पकड़, ले, पकड़, साइन कर। चल, चल, ठीक है, चल, चल, आराम से अंगड़िया के बैठे रहा। तोर नमो का हुआ है? मेरा नाम राम पेलू, कहो तो मैं अभी तुम्हारा ले लूं। पक, पक, पक सारे। हाई स्कूल में कितने परसेंट बना है, बताओ? 95% बना बा। जय हिंद सर, जय हिंद, जय हिंद सर। आप हमारे देश का भविष्य हैं, आप ही हमारे देश को और ऊपर से ऊपर ले जा सकते हैं। तब ये बताओ, तोर मुड़वा चिमनी के भट्ठा मिल गया का? जनबे ना, आजकल फैशन आ, एक नंबर मिले बा। पक, पक, पक सारे, चल, जा भाग। अरे बाप रे, सबसे खतरनाक सार ये लाल, लाल, लाल जैसे सार लाल मिर्ची भाया है। ऐसा है, का बताई यार राजा। चली पहले इनका सब ट्रेनिंग दे तब बताई। ए, उठ, उठ, सर जी आ गए, सर जी आ गए, ट्रेनिंग शुरू हो अब। अब ट्रेनिंग, ट्रेन चले। ए सर जी, ए सर जी, का दे ट्रेनिंग है जो शुरू है? हाँ, जो शुरू होए। अब चला, ठीक है सर जी। चला, तब लाइन लगावा। लाइन लगाओ रे, लाइन लगाओ। लाइन लगाओ, ए, लाइन लगाओ। जो बड़ा खतरनाक लागत है, तो मशीन न चल पाए। चल पहले पीछे रहते हैं। हाँ, ई सही बा। चल तो भाग लिया, चला हम नौकरी दे। ये कहाँ निकाला था यार? बड़ा मजा आया। कौन सर जी? हाँ। वो ट्रेनिंग बड़ी जल्दी उनकर खतम होइ गई। अरे, उ सार चल न पाए, 5 मिनट ना था हमेशा। का बताई यार। हाँ, तो ऐसे चल ले मेरे। चल, चले। चल। ये तो सरवा बड़ा ऐश करत रहा यार। हाँ, लागत बा यार, 24-24 घंटा थाम ले यार ई। अरे सरवा, अगर ट्रेनिंग में इतना थामे सार, जब ड्यूटी करे लगे कितना थामे? अरे, 36 की जाना चला जाए यार। हाँ। आवत है बस। का बा सर जी? का बताई सर, कोनो चल न पावत, करिहइये ना थाम पावत है। मुचुक जाता है क्या सर जी? हाँ, अरे राजू। चला राजू, हमार एकदम मजबूत है, चला। सही में? हाँ। हाँ, जी लगाओ, करा तो का बात बता दी। अरे, ये तोर गुदुई लागत है। हाँ। कैसे कमवा चले? चला, काम बहुत तगड़ा करब हम। चला। का गुरुजी, ऐसा लगाता है, देखा ही नहीं पाता, लेकिन अंदरवा स्टील बॉडी है। 12-12 घंटा चली था और ओवर टाइम चल लेबे 18-20 घंटा। Over time? और का? का तोरी ना ढूंढत रही, मगर एक बात बताओ। हाँ। ओवर टाइम चलबे, कब खाबे होबे? अरे गुरुजी, टेबल पर खनवा रखा रहे, मुँह से खात रहा भाई। अच्छा। पिछवा से काम करत रहा। तै तो बड़ा लायक है अपने माई बाप के रे। हाँ, चल, चला, चला। चल, जल्दी चल। चला। चल। अरे भोसड़िया वाला, एक दाँ यहाँ पलझवा से गादा लगी रहा, एक दाँ यहाँ पलझवा से। सारे से मारे कमरिए सार लचक गई। चली, एक बार हाथ गोड़ जोड़ी ना सार, कैसे कैसे रह जा, अब काम न होए आज। का तोहार गोड़ो पकड़ ले? ओसने एक ना जिन करा। हाँ, तोहरे आशा बाटी ओसने सारे 86%, 87%, 10वाँ पास है। आ सारन का बताई, एक्कौ ना चल पाए, 10 मिनट, 5 मिनट बस सारे, एक्कौ ना चल पाए। भैया, तोरे आगे हम हाथ जोड़त हई, तोरे गोड़े गिरत हई, बस 1 घंटा थाम ले, बस 1 घंटा, ज्यादा ना, तोका हम डबल पेमेंट देब, दुगुना देब, दुगुना। अरे गुरुजी, गोड़े वोड़े जिन गिरा, हम तोका खातिर 1 घंटा ना, 2 घंटा थामब, आवा चला। छोड़ दे। अरे छोड़ दे गुरुजी। अरे आवा यार। अरे गुरुजी, छोड़ दे, अरे गुरुजी, छोड़ दे, अरे गुरुजी, छोड़ दे, अरे छोड़ दे, कहाँ जाता है यार? अरे राम रे। कौनो सारे काम के नाई है, दोबारा ना खींचो तो काम ही नहीं होता। का हो सर जी, अंदर हन का? हाँ, बस, अंदर हो, बस। जा। अरे सर जी, बाटेन का? हाँ, बाटे। हाँ, का भा? नौकरी तू करबा का? आओ, आओ, बैठे, हमार सीट लाई है। अरे यार। बड़ा तगड़ा लागत है। हाँ सर जी, नौकरी करवाइए, लेकिन कंपनी थोड़ा जानकारी चाहत रहा। सरवन इतना मिली आया ना भाई तक सारे, कौनो ना पूछे कंपनी के बारे में। अच्छा, तोका जानकारी चाहिए? हाँ सर जी, जानकारी चाहिए। अच्छा, आओ, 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 बताओ, तो लगे आओ। का जानकारी चाहिए, बताओ। सर जी, बम्पर भर्ती समझ में आवत है, लेकिन जीएमपीपी मतलब का है? अच्छा, ये बताओ, कै परसेंट तोर बना बा? सर जी, 60 परसेंट। अरे, तोर 60 परसेंट बना है, तो कंपनी बारे में पूछे लागे, तोर इतनी दिमाग दौड़ गए। इतना मिली आए खड़ा है, 90 90, 95 95 परसेंट लाई आए के, ये सारेन एक्को मिली नाहीं पूछेन, जीएमपीपी के फुल फॉर्म का हुआ है। ये सारेन बस पैसो ही पैसो देखात है, घंटा के 1000। सासुरे। अच्छा, ई बतावा, तोहार कोरोना वाली मार्कशीट है कि ओकरे पहले वाली मार्कशीट है? सर जी, हमार कोरोना के पहले वाली है। वाह बेटा, ते तो मौज कर दे एकदम पूरा। तोर पेपर पूरे एकदम शासन में भरान, वो टीवी सीजी सामने बैठाई के, तब कहा इतना दिमाग कहाँ से तोर चलता है। ये सारेन घरे बैठ के पबजी खेले, वही मोबाइल में टिपी टिपी कह के, आ सारे बैठे बैठे फ्री के पास हो गए। सारेन का बताई, ये सारेन से अगर इतने के स्कूल के नाम पूछ ले धनेश ना, तो वो न पता होए। अगर पूछ ला हाई स्कूल के साइंस में कई विषय होत ना, कोकस मुँह बाई देही सारन का है। अगर बदरी देख लेन, तो बस कटिया उठावा, तारम पहुँच जा, ससुरन का है। चुप भोसड़ी, चुप, जो पूछे तो पहले ओका बताओ। हाँ, अच्छा, ताऊ पूछे तो ना कुछ, हाँ, पूछ, पूछ के तो। बात है सर जी। हाँ। जीएमपीपी के फुल फॉर्म बतावा। अरे, ई जीएमपीपी फुल फॉर्म, तो बेटवा सुना, ई एक छोटी सी कंपनी है, जौन हम सब लॉन्च कीन है अब हाल ताज में, जौन 2021 के लड़कियां पास भएन ना 10वीं 12वीं, उनका खातिर टेस्ट ले खातिर बस। और सुना, गाँव जाके देख ले है, 10वीं 12वीं के और 2021 के जौन ई रिजल्ट आइ बा, एमेन सब लड़कियां कहत ही 70 से नीचे के होबे नहीं करे, 70 तो हम कम कहत ही, 80 प्लस। और रही सवाल जीएमपीपी के फुल फॉर्म, हम तोका बतावत ही, हिला जिन रच्चौ, खड़ा रहा, अगर तार मन कहे चले साथे। अरे सर जी, हम हिलब ना रच्चौ, तू जीएमपीपी फुल फॉर्म बताओ, अगर हमें जम जात हम नौकरी करब। ध्यान से सुना, तू करेजा पे हाथ धई के, आ तोरे हार्ट अटैक ना आवे। जीएमपीपी फुल फॉर्म बतावत ही। हाँ सर जी, बतावाई। दबाए रहा करेजा। दोनों हाथ के दबाए करेजा, भागल नहीं। देख, जीएमपीपी के फुल फॉर्म, तो कम बतावत है, इतने सारे कौनो ना पूछेन। जी के मतलब है गांड, म के मतलब है मराओ, पी के मतलब है पैसा, और दूसर का पी के मतलब है पाओ। कुल मिलाए के गांड मराओ, पैसा पाओ। का तो यावा चली? हट, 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 उठा के सारे 10 सर फोड़ डाउब तोहार। अरे हम तो मजाक करते रहे राजू। का तो उधर खड़े रहे, भाग, भाग, भाग सर, भाग। भाग सर, दिखाई जिन पड़ा ही दोबारा। सासु 5 मिनट थाम रहे, 1 घंटा के 1000 लेब हम। सासु नहीं के 24 घंटा थाम अब हम। गांड टेढ़ होई की सारन के।